लाओ दीदी, हरिया करो, गोड़वा लाओ धोई दी। गोड़ वोड़ बाद में धोई भौजी, पहले हमरे सवाल का जवाब दियाओ। जवाब? कौन जवाब दीदी? ई बताओ, मरे काहे जात रही तू? मरे काहे जात रही? मने भैवा हमार चला गया दुनियावा से, तो तू जौन हू खूटाया, तू जावे चाहत हू, हैं? इहे कुल करबू? इहे कुल दिन देखे के रहि गया रहा? यस हमरे महतरिया बापा का तू नौवा धसाए चाहत हू? जवनिया पे नाई धसाए पायू, त बुढ़ापा पे धसावे चाहत हू तू? या दीदी, तू नाई जानत हू ना, त ना बोला करो बीच में। हमरे घर के बात हम ही जानब, तू नाई जानबू। जस हमरे कुल कचुआई ही ना, उ तो हम ही जानी थाई। तनको इज्जत पानी नाई है हमारे घर में, तनको इज्जत पानी नाई है। तो जब हमारी इज्जत नाई है, तो हमहू नहीं रहे चाहते हैं दुनिया में। यही से हम मरे जात रहेन दीदी, और कोनो बात नाई है। अरे तीनों भतार काटी, जब पाई देखाऊ, जब पाई, तब ही तीनों बिटियन का उतारा दे दे, बिसेड़ी मरी है, टिबोले सुनाई है, जान कच्ची कच्ची गारी दी है। अगर जे तो हम गरियाइब, त दीदी, अनरऊ हमें कच्ची कच्ची गारी दी है। हम बाप महतारी पे चढ़ब, त अनरऊ हमें बाप महतारी पे चढ़ी है। अरे दीदी, का बताई, हमरे बिटियन का रहतुत नाई करे ही नने रे, रहतुत नाई। या सोचत हिन कब लेके भाग जाए झोरी झंडा यहाँ से, हमरा छुट्टी पाई तीनों मिली। ई तीनों भतार काटिन, बड़ी नागिन ही, बड़ी नागिन। वही गुस्सा का चाने हम जात रहन अपन आत्महत्या कराई। जिए नहीं चाहता है दुनिया में, पता नहीं काहे हमार दिल टूट गई। हमरा बिटियन का तनका इज्जत नहीं नरे करती, तनका इज्जत नहीं करती, ना हमार तनका इज्जत कराई, तो नरे केकर इज्जत करी है? दूसर सास ससुर लइका ये इज्जत करी है, दूसर नंदी नंदा लइया ओकर इज्जत करी है। आखिर चार दिन का है नंदी नंदा, तो इज्जत नहीं करे के नैन भतर काटिन के। अरे आवे तो अपने खाना बनावे, तब खाए। इनकन कुल का करे का ही आखिर हमारे घर, का करे का ही इनकन कुल? अच्छा, अब्बे हम बोली तो मरचा लाग जाई तारे। यह कहबो कि हमारा नंद होई का अब गलत ही, हमार साइड नहीं लेत ही, पतोहन का साइड लेत ही, लेकिन हम गलत का गलत कहब, और फुरे का फुरे कहब। नहीं दीदी, बोला, हमरे कौनो मरचा नहीं लागी। आखिर हमहू तो जानी, आखिर तोहरे दिल में कौन बात बाटे। अरे तीन तीन बिटिया रखे हियो पतोहन के मूड़ी पे, तो भारो तो लगबे करिए। तू अभी अन्ना देख चाही, चार दिन कत्ती नैहर हुआ था, चार चार महीना कत्ती नैहर नहीं हुआ था। चाहे जेकरे मूड़ी, चाहे जे जाए बैठी तो बुरा लागी, दुई दिन बनाई दे दी, चार दिन बनाई दे दी, दू दू महीना, चार चार महीना नहीं के बनाए खवाए पाई, जानी कि नहीं? अभी तो तुम्हें भेज देख रहा थी ना बिटियन का अपने अपने घरे। या दीदी, हमहू जानी था तू गलत नाई कहा थी, भेजे वाली रहन, ऐसन कौनो बात नाई है। तो यह सोचन कि हलिया न रहेगा है, तो अपन हलिया कई कई जाए इकट्ठा ही, का रोज रोज आवे, का रोज रोज जाए, वही से नाई भेजन, ना भेज दिया हुआ तन दीदी। क्योंकि आज कहे का मौका नाई लौटत कि बिटियन का राखे ही, हमें शौक नाई लागा अपने बिटियन का राखे का। हाँ, बुढ़न जो भतार काटो, जानी ला, कितना शौक चढ़ा है बिटियन का राखे का और कितना शौक नहीं चढ़ा है। आज नहीं होली बाय, और ना होली आज रहा, और ना इधर आज आई ही। बढ़िया ही बतुआए वाली, अब पर हमसे बतुआ तो झाड़ के धई दी। ई बतिया तो है हो बड़की जीजी, जितना बूढ़ा और बूढ़ा के तीनों बिटिये मिलके हमरे इनका भूजी नहीं ना, उतना साथ के भूजे हुई है। अब धवारा पुआवारा बुआ का जाने हमरे घर का हाल, हमरे इनके बीता है तो हमरे ही जान पावा जाई। अंदर झूठ बोले को तो बोले जितना पावे था। अरे तो ललका जीजी काहे परेशान हुआ थी? भगवान के दियर बाय, अंधियर नाई है। हमरन के बहुत भूजिन बूढ़ा, बूढ़ा के तीनों बिटिया मिल गई। अब बूढ़ा भुजाई, आज तक गई धवारा पवारा बुआ, होली कराई। अब होली तक भुजाई बूढ़ा। हाँ। हे बुआ, तहार पतोहिया ठीक ही? हाँ, हाँ, गुठला बहिनी पतोहिया तो ठीक है बाटी। होलिया के दुई दिन पहले जरूर आई है। कहत रहिन कि लाई चलो अपने नंद किया, हमें घुमाए लाओ, बहुत दिन हो गया है घूमे नहीं गए हैं। तो आई है, होलिया के दुई दिन पहले जरूर सब आई है। हाँ? हाँ भौजी, पतोहिया तो अइबे करिहे। आ जे नतिया नतिनिया ही, ननूर कुल अइहे, कहत रहिन कि हमहूक चलो लइके हो, अम्मा हमहूक लइके चलो। तो हम कहने इकट्ठे आए अपने महतारी के साथ आई, हम नाई लेके जा भुजे खत्ती। अइथिन तो परेशाने करतिन हमरे दोनों जनी का। उइसे कहन कि अपने मम्मी के साथे आए वही दिन, होली के दुई दिन पहले। सुना थी बड़की जीजी? अरे ललकी, साफ साफ सुनाई दिया था। कनवा में हम रुआ तेल डाली था। हमार बिलिया बहुत बड़ा है कनवा का। साफ साफ सुनाई दिया था हमरे। पतोहिया तो अइबे करी, आ पतोहिया पूरा टिमिया आई, आ धवारा पवारा बुआ तो आई गई ही। ए भौजी, एक बात कह दी था, बहुत दिन होइ गए, बहुत दिन होइ गए तारे हाथे के बना हमरे सब खाना नहीं खावा गा है, अपने हाथे से, ठीक है, साफ सुथरा होई के खाना पानी हमरे सब का कायदे से बनाओ, बढ़िया का चटक का, हमरे सब तारी हाथे से खाना खावा जाई, तारे हाथे से हमरे के खाना बहुत पसंद बाटे। ठीक है भौजी, इना कहू कि ला पतोहियन का ऑर्डर दे दिया, पतोहिया बनाई जाए। हमें पतोहन के हाथे नहीं, हमें तोहरे ही हाथे खाए के भौजी, ई जान लियाओ। अरे पवारा बहिनी, तू तो हमरे मुंह के बात छीन लियो दादा। ए भौजी, जल्दी हमरा सब रहा जाई, तौदी तू खाना पानी बनाओ बाटे, बढ़िया मस्त चटक के, ठीक बाय? अस्कत ना मनाए भौजी, सुबियरे उठ के सौकेरे हमें खाना मिल जाए के चाही, और संझा का भी हमें सौकेरे मिल जाए के चाही, और सुबियरे संझा बढ़िया मस्त मस्त चटक चटक खाना जल्दी हमरे सब हई वाली ता, तौदी बना बना हमन के खवाओ, ठीक बाय भौजी? हे भगवान, अबही मूड़ी पे हमरे कम बवाल रहा कि दुई बवाल और पहुँच गई आए का? का भे भौजी, का सोचे लागी तू अपने मना में? अरे नाई हो दीदी, कुछ ही नाई, वह सोची था कि संझा का का बनाई तहरे सबके खत्ती। सुनत है रे ललकी दखिनाही? अरे बड़की जीजी, का पूछे के बा, भगवान हम आज बहुत खुश है रे दादा, बहुत खुश है। भले भगवान धवारा पवारा बुआ के भेजी दी, हमरन का आराम करावे के नाते आराम। आज से तो बना बनावा पावा जाई और खावा जाई मस्त मस्त चटक के। आज से बूढ़ा खाना बनाइए, हमरे सब करा जाई आराम। सही रे ललकी दखिनहिया, इतना हमहू कब्बो खुश नाई भय रहन धवारा पवारा बुआ के आए से, लेकिन जितना आज खुश आई। अगली दैया तो धवारा पवारा बुआ हमरन का परेशान कर डारी ना, लेकिन अबकी लागत हमन का छुट्टी दियाई, हमन का आराम करावे आई धवारा पवारा बुआ। अबकी तो बूढ़ा का ही कचुआइया, बूढ़ा का तीनों बिटियन का ही, हमन का सही छुट्टी मिला कुल चीजी से। अच्छा भाई धवारा पवारा बुआ आई गई सही में। आई गई तीनों बुआ भतार काटिन, अब तो अम्मा का हमन का कचुआई जड़ी है। वही दादा, कुल आराम पे हनन पानी छिड़क दीहिन, है नहीं काई? हमहू हमार महतारी सब आराम करा जाता भौजाइन के राज में। आई देखा, आई हमन का आराम छीने, बतरा काटा उलवा, कां काकरे मुंह उठाए चली आई, कां के जैसे बलाए रहनन काई कि चली आओ, तोहार जरूरत पाए, भतार काटा उलवा। मना त यह कहा था, जौने हाथे गोड़े आई, वही हाथे गोड़े हनन का बगेत दी, बगेत दी यहाँ से। है नहीं काई, हमरे महतारी से खाना पानी बनवाई है, अपना आही सुख काटाई, सुख। यही बुढ़ापा पे हमार महतरिया चले अब खाना बनावे, चूल्ह बारे इन्हें सबका खाती। हमरन के भौजाइन के हाथे नाई खाई है, अपने भौजाई के हाथे खाई है। इतना मेहमान आई, टाटा बिरला हुए, जौन आर्डर लगाइए, हुकुम लगाइए तो उनके मानो। ये हमार महतर रहे वैसे ही, कौन जरूरी रहने इनके बात माने का, भतार काटिन का, कुछ कैली है, कुछ नहीं कह पाई है, ए? अरे तो बात ना माने तो का करे, जिंदगी भर से इज्जत करे चली आई, तो आजो तो इज्जतिया करे पड़ी। ना जानती, ना जानती, बड़ी टेढ़ी भतार काटिन। हमरे जितना टेढ़ी, वसे ज्यादा अंधेरे टेढ़ी। झटा उखाड़ तुरंत ही चिली है, जौन अम्मा दोनों जुड़वा बाने ही ना, एक एक ठो पकड़ के दोनों लटक ली है, जो अम्मा बतिया नहीं मानी ता, ई जान लिया दोनों जनी। का बहिनी लोग, काहे तोहरे सब खड़ी हो? इतना दिन होई गया तोहरे सबसे मिली नाई रहन, बहुत मोह लागत रहा तोहरे सबका, सही में बहुत मोह लागत रहा। ए धवारा पवारा बुआ, हमरो सबके बहुत तोहरे सबके मोह लागत रहा। बस फोनवा करे वाली रहन कि चली अउती त बहुत अच्छा रहत। चली आई दुनो जनी, हमरे सब बहुत खुश हो गए सही में, बहुत नीक लागत है बुआ। अबही रही, होलिया तक नहीं, अउ रही बुआ, अभी ना जायू, अभी आराम करो यहीं रह के, ठीक बा? हाँ ठीक है हो बड़का पतोहा, तब के तब देखा जाई। अबही कौनो गाना आना याद हो तो सुनाई देती तो बड़ा नीक रहत, काहे कि जब हमरे रतिया सूते चली ना, तैसे तोहरे सबके गनवा याद आई जाई। इतना मीठा गाना गावे ही तोहरे सब कि भुलाते ही नहीं रहा। यह मना कहा कि कब बलाई ली अपने घरे आ सुन ली एक ठो गाना। बहुत नीक लागत रहा, बहुते नीक लागत रहा और हमार बहुत मन करत है सुने के। तो याद वाद हुआ कौनो गाना तो सुनाई देती तो बहिनी लोग, सुनाई देता। आज हमरे इतना खुश है ना कि गाना नहीं, जौन कहबू तौन करा जाई। बहुत खुश है हमरे भाई, तारे सबके रुके से हमरन के कितना आराम है, हमरन के जियरा के बहुत आराम है। तो सुनाओ जी गाना, काहे नहीं सुनावा जाई? अब बुआ ठीक है, सुनावा जाता गाना तो सुनावे के, सुना दिया जाता हमरे तीनों जनी मिलके। आज हमरे बहुत खुश है। हाँ। सासू से झगड़ा कराई गई रे।